एक फोन आइ गया। सबेरे से मोबाइलिया लगाए है, देखत है हरदम बैटरी लो बतावा, चार्ज नाहीं होता। काहे चार्जरवइ नाहीं सही, का ना चार्ज होत, हरदम लो बतावता। छोटकी, ए छोटकी। हाँ, का दीदी? अरे मोबाइलिया सबेरवा से लगाए है, चार्ज नाहीं होत, काहे के हरदम बैटरी लो बतावता। अइसन दीदी ने उ छोड़त पकड़त रहा होए, जानू, वो हमें लागत छोड़त पकड़त कतौ बा। रहा जाए दे, ओका हम सझौक जा बजरिया, जौन बा बदल देबे चार्जर वही। हमें लागत सही ना आए नु या छोड़त पकड़त होए। अब लगाए के बतियाई, भले हमरी दीदी ना जान पाई, नाहीं त कहतिन करे केकर फोन आए। हमरे दीदी भले ना जान पाई, चली गई। अब लगाई फोन बतियाई। हेलो। हाँ, हेलो। का हो, फोन किहे रहा का? हाँ, फोन तो करे रहे, तोहार याद आइ जात तो फोन कइ देइत है। अच्छा। लेकिन डर लागत रहत है कि रात में करी तो बल्कि ठीक रहा, सब सोवत रहत हैं। दिन में करत की सोची थे कि केहू आए नहीं जाए। नाही, डेरावा जिन करा। हाँ? हाँ, डेरावा जिन करा करा। फोन कइ सकी थे? हाँ, हाँ, बिल्कुल करा। जुगाड़ बनाए है तई। और का? अच्छा। हमें हल्के में लेता है का? अच्छा। जुगाड़ न बनाए रहब, कई घंटा चलब। हमरे एक जेठानी है। अच्छा, ये बड़ा इहो डर लागत है कि अब तो तोहार शादी बियाह होइ गए बाटे। हाँ, हाँ। अब बातचीत करके डर लागत है। हाँ, हाँ। लेकिन बा तोहार कृपा, बातचीत होत रहत है। हाँ। और का हाल बा, ठीक हो? बा एकदम ठीक ही ठाक बा। कब लवइये हो? नैहरे कब आऊ? अब देखा जल्दिए ही आऊ। आओ काहे से कि ये जौन बा ये होली आवे वाला बा, हाँ? हाँ, हाँ। तो वही मैं ही घरा वाले लिया आइए हैं। हाँ, हाँ। दीदी के लखत है, हमरे बड़कू हैं। हाँ, कहत रहे, हाँ। हम जब फोनवा करी थे, हाँ, हाँ। ये आराम से गजब उठा लिए थे और माल ना उठत तो फोन कइ देत, बात होइ जात है। हाँ। और कैसे घर वाले ना जान पाते, ते जान जाते, कौनो कुछ कम कला कहे है का मोबाइलिया में? अरे हटता तो बाटा गजब। नहीं, कुछ बताओ, हम ना जान पावत है। अरे इतना दिमाग लगाई ना ना। हाँ। तो हमरे जेठनिया जौन बा है ना, हाँ। बहुत चेक करत रहत मोबाइलिया। अच्छा। तो जब तोहरे नंबरवा पे ना, हाँ। बैटरी लो लिख दिहे है। ए, हमरे नंबरवा बैटरी लो लिख दिहे? हाँ, नंबरवा पे नंबर सेट कइ दिहे बैटरी लो। अच्छा। तब का? और जब आवत ही ना, फोन जब आवत है तो बैटरी लो लिखत होए। हाँ, हाँ। अब वो का कहीं आज सबरहाई से जौन बा है, हाँ। गई मोबाइल के चार्जर लेके चली आई। हाँ, वो हाँ। सोचे कि बैटरी है, चार्जर ही नहीं होत है। हाँ, हाँ। अब यहाँ नंबर पर लिखे है बैटरी लो। और जौन बात बार बार लगाई, बार बार आई हमसे पूछिन। हाँ। हम कहे, "जाए दीदी, वो चार्जरवा में गड़बड़ी बा, छोड़त पकड़त रहत है।" यही जाते उनका बहकाए दे, हम कहे, "जाए रहा है, अब हाँ, हम ओका जाब सझो बजरिए, वापस कइ देब।" चली गई। और एका कहाँ उन्हें पता बा कि यार नंबर पे हम बैटरी लो लिखे हैं। अपने आशिक के नाम बैटरी लो से लिखे तब हैं का? यार। जानी ना पाए, असन पढ़े लिखे तहिन ना बहुत होता। चालाक तय निकरे यार। तब का? अरे चालाक न रहब, कई घंटा टिक पे आऊ। हाँ, तब नहीं, का? सही है। चला ठीक बा जाना। हाँ, हमरे जेठान जान नाहीं पउती। जान जाही तब हालत खराब होइ जाए जानू। हाँ। चला ठीक बा, हाँ। और बाटा भले ना? अच्छा, अच्छा। ठीक। ओहो, देखत है फोन, कब्बे से तू बतलात हो अपने आशिक से और बतावत हो हरदम कि बैटरी लो बाटे, है चार्जर खराब बा। नाही दीदी, अइसन बात ना है, वो दूसरे हम कुल बात तोहार सुन लिए है। नाही दीदी, अइसन कौनो बात ना। हम ज्यादा नहीं थे, तोहार बियाह होइ गया, अबे तक तोहार जवन है आदत ना जाता है, बतलात हो अपने आशिक से। हाँ, इहे नाक कटावत हो तू? नहीं दीदी, इहे नाक कटावत हो? अब ना बतिया, हाँ? अब ना बतिया दीदी। अरे अब ना बतिया, अब ना बतिया दीदी। अब ना बतिया, अब ना बतिया दीदी, अब ना बतिया।